हवलदार। हाँ हवलदार। कहत रही, लाओ सूटी उटी तनी बनवा जाए। ए, चुप रहता यार, हियाँ मेहरारू साया में डोरी डाल, पैसा ना है ना, तो बतावत हा सुरती लावा पैसा। चला यहीं चेकिंग लगावा, यहीं फिफ्टी फिफ्टी बांटा जाए। अरे भोसड़िया वाला, ये तो सार हंसिया लेके आ रहा। ये तो कहा सार भीरी से नहीं आए, नहीं पहले तो जरे हो गई आज। उतारा सारे पनही, मारा बीसन पनही। तोरी बुढ़वा के। तोरी बुढ़वा की। का रे, तंग कैसे मारे रे, आय? ते कैसे हमका मारे रे? ऐसे मारे हैं, ऐसे मारे हैं। तो शांति से का घर छोड़ देहे ते का? तहूँ छोड़ दे शांति से घर। घर में आके तो आए रे। कागज दिखाओ। ले कागज देख। शांति से चला जाए है, इतना मारो, छौरू हो जाबे भाई तू। ते मरबे हमका, ते मरबे? ते हमका मरबे? ते हमका मरबे? ते हमका मरबे ते? ते हमका मरबे? नहीं तो मरबे हमका ते? हाँ? ते हमका मरबे? हाँ? कहाँ भाई, छोड़ दे हम। छोड़ दे, कहाँ भाई? छोड़ साले, छोड़, छोड़, तेरी लौंडी की ऐसी की तैसी में, छोड़ पहले तक, छोड़ जल्दी, छोड़ तेरी ऐसी की तैसी, छोड़, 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 तो गए आज हम मार के गिरा देब रहिया, तू सारे। तब बता पहले घर छोड़बे कि ना? हमारे घर आता ते छोड़ हियाँ से। घर छोड़बे कि ना ते? ते छोड़बे कि ना छोड़बे हियाँ से? का रे बुढ़ौना, वो हमारा घर तोरे? हमारे घर आता ही। कागज दिखाओ। साला ते कागज दिखा, हमारे पास तो कागज है, चल, चल, ओका दिखाई कागज सारे। चल, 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 तेरी लौंडी की, चल, चल, दिखा। चल, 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 तो दिखाई, चल, चल। मारबू तू हमका? तेरी लौंडी की, तू हमका मारबू? हाँ? हमका मारबे सारे? हमार लुंगी छूट जाती है, तो मरे। इधर से चला जाए यहाँ से। पहले कागज दिखा, पहले कागज दिखा दे। ते दिखा कागज। चल दिखा, चल। चल कागज है। हाँ बा। चल दिखाओ कागज, चल। चल, चल दिखाओ। चल, चल दिखाओ कागज। कह रहे काहे के रुके यार? आओ, आओ कागज दिखाओ। रुका ससुर तोका हम बताई था। A few moments later. हवलदार। हाँ साहेब। पोकई घर कहाँ बा? केउ देखातो ना है, केउ पूछा तो। पूछा तब पता चले, कैसे पूछा जाए। वह देखा कि लड़किया बैठे देखाता, वो बुलाओ। ए बे लड़के, हियाँ आओ। कोलाई घर कौन आ? वो निकरा आवत है। अच्छा, वो जो बुढ़ा आ रहा है? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक, जा। जा पढ़ा लिखा, बग्गे मान जिन तोरा। ए बुढ़े, इधर आ। साहब। नमस्ते। का तई? कोलाई किसका नाम है? सर, हमार कोलाई नाम है, हमार नाम पदारथ है। तो फोन कौन किया था? साहब, हमका नहीं पता है। कोलाई किसका नाम है? किसका नाम है बुढ़े साले? बुला उसको, जल्दी बुला के ला। बुलाओ। मेरा टाइम नहीं है तुम्हारे साथ ये लगे रहेंगे पीछे पीछे। जा बुला के लेके आओ। लावत है साहब, लावत है बुलाई के। A few moments later. Sir नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। फोन कौन किया था? साहब फोन हम कर रहे हैं। कहाँ रहुआ बेटा यहाँ? फोन करके घुसरी यहाँ घरे में। क्या मैटर है? साहब, हमार घर हड़पे चाहता है। कौन? ये बुढ़ा? ये बुढ़ा। हाथ क्यों लगा रहा है? अभी मारूंगी ना। साहेब, या देखा, देखा साहेब, या मारते हैं, या देखा, या कोई मारते हैं, या देखा, या पीठ निकल गया, देखा, या देखा साहेब। बताओ साहब, हम उनसे जीत पाउब? जब हमारे सामने उसको मार रहा है, तो हम ना रहे होंगे तो कितना मारा होगा साले? साहेब, हमार घर हड़पे चाहता है जबरदस्ती। तो घर में काहे रहत है? साहेब, घर हमारा है, साहेब। नहीं साहेब, इनके ना हो, चुप, बुढ़े। हमारा साहेब। जब हमारे सामने इतना अकड़ रहा है, तो बुढ़े को ये मारता होगा। बात तो सही है। गलत, सही बोल रहा है। सही बात है मैडम। अभी पिछवाड़े पे इतना डंडा मारूंगी ना, इतना डंडा मारूंगी ना, गिनने वाला कोई नहीं होगा। साहेब, पटक पटक के वही मारे ने। मैडम हो, हमको लागत ई हरामी है, एक ले चला, पकड़। हाँ, सही कहा। हाँ, ये बुढ़ा को परेशान तू बुढ़ाई दान गया है जंग थामा लौंडा से। साहेब, हम जंग नहीं छानत रहे। साहब, ये हम कहत रहे, साहब, ये हमार घर आटे, कहे नहीं, हमार दुइनो घर आटे। दुइनो घर आटे। क्या मैटर है? साहेब, हमार घर आटे घुमाए, इनका देही भाड़ा पे, हमार हड़पे चाहता है। का बुड्ढे? नहीं साहेब, हमार आटे। अब कहत या हमार, अब कहत या हमार, तो लड़ाई काहे ना करत या फिर, हाँ? साहेब, ये रोज हमके कहत हैं घरे से भाग जा यहाँ से। का लौंडे? तो घरे काम न करे तो का कहा साहेब इनका? तो वो बुढ़ाई दाम काम करेगा? काहे ना करी? तू नहीं काम कर सकता? वो बुढ़ाई दाम काम करेगा? वो बुड्ढा है, ठीक है? काम तुम करना। चलो, निकलो यहाँ से, दोबारा कंप्लेन नहीं आना चाहिए। नहीं, मारूंगी इतना डंडा सार लेना, तुम्हारा तबीयत ठीक हो जाएगा। साहेब, दोबारा वहीं जहाँ घरे जा, फिर मारिहैं हमका। अगर अब की बार शिकायत आई, तो बीसों लठ मारूंगी। साहेब, फोनवा हमरे करे तो हमरे कहती बोला ना, इनके कहती बोलत या। फोन चाहे जो किया, गलती गलती होती है, ठीक है? चल भाग यहाँ से। अब मिलजुल के रहा तू प्राणी की नहीं। निकल यहाँ से। देखो मैडम, अभी आँख दिखा रहा है बुड्ढे को। देख रही हूँ। आँख निकाल के लगा देंगे चश्मा, हरामखोर। निकलो यहाँ से, चलो। साला यही बदतमीज है। चल बुड्ढे, निकल। साहेब। चलो। अब दोबारा फोन नहीं आना चाहिए। आएंगे सारे, उल्टा करके नचाएंगे तुमको। टाइम साला बर्बाद यही बदमाश है। पैसा न कौड़ी साले, कहाँ बजा जाए दौड़ी। चला आओ। इनका बुढ़ऊ राम का चापा तो उल्टी ही है। दिन आई गया है। आज इनका पेलब उल्ट जाइए। अरे भोसड़ी वाला, ये तो सार हंसिया लेके आ रहा है। ये तो कहा सार भिरिस नहीं आए, मैं पहले तो जरे हो गई आज हम तो। ई लौंडेहरी भोसड़ी वाला गैस ले रहा, बच गए नहीं तो मारा सार हमारे मुर्गे उतर जाता है। जी। इसमें खर्चा पानी चलता नाही ना। एकदम। दोपहरिया सतारी इहाँ टहरत ही, 1 रुपया बोहनी ना होत बा। सही कहत हा, सरकारी रुपया काहे के, महीना में तनख्वाह मिले त काहे खर्चा चले? अगर आपका आदेश हो तो लगा दीजिए। नहीं, हमारे आदेश फुल है, इहाँ गदेलक टाफी खाए पैसा रटत है, मिलते ना आया है। का हवलदार? हाँ सर। सही बा कि ना? एकदम सही है, लगावा, जान ले, हमरो खर्चा ना चलत है। हवलदार। हाँ हवलदार। कहा तनी लव सुलटी उल्टी तनी बनवा जाए। ए, चुप रहता यार, हियाँ मेहरारू साया में डोरी डाल, पैसा ना है ना, तो बतावत हा सुरती लावा पैसा। चला, यहीं चेकिंग लगावा, यहीं फिफ्टी फिफ्टी बांटा जाए। चला, ठीक है। जा ना दा, चक्का पकड़ लटक ले, हाँ। ओए, रुको, रुको, रुको। का बताओ? कहा था, का बा, जाना ससुरारी जाता, का बा? इतना बच्चे बैठा के जा रहा है। मैडम, बस यहीं आगे जाना था, थोड़ी दूर बस। आगे जाना है, कहीं जाना है? गाड़ी का दिखाओ, हेलमेट कहाँ है तुम्हारा? हेलमेट तो घर पे ही है। मान रहे हो जो तो लगा रहे हो चश्मा। अब मच्छर बहुत उड़ने लगते हैं, इसलिए। तो हेलमेट लगाओ ना पहले, गाड़ी का दिखाओ। लगाएंगे आज के बाद। गलती हो गई, गलती हो जाए, जब ऊपर चले जाओगे तो गलती मानोगे वहाँ। साहब, इतनी उतरो पहले, उतरो पहले, उतरो पहले। इतने बच्चे, अपना तो अपना, अब दूसरे को लेकर मरेगा। पूरा परिवार लगता रहे हो गाड़ी पे। उतरो पहले। बनत हा अजय देवगन। गाड़ी कागज दिखाओ। गाड़ी कागज ना है साहब। तो फर्जी चोरी की गाड़ी है इसके मतलब? नहीं, चोरी की गाड़ी नहीं है, गाड़ी तो कागज दिखाओ ना फिर। घर पे है कागज। हम तुम्हारे घर पे जाए देखे कागज? लो चलो, गाड़ी ले चलो थाने में। थाने। थाने चलो गाड़ी। चलो। कहत ही हवलदार। हाँ साहब। मुर्गा फंसा है। फंस गया? फंस गया। चला फिर खर्चा पानी। कायदे से खर्चा पानी लेहा। 5000 के काले जाए जिन देहा। ठीक है, ये कीमत पे ना हम बतियाई का बताइए, हाँ, बतिया के आवा जा। साहब देख लेते मामला सलटवा ले। जानता है कागज भूल गया घरे और कागज ओए। सब है। हाँ साहब। कुछ खर्चा पानी है? देख ले साहब, यही है अभी, देख ले, बहुत परेशानी चलता है, देख ले साहब, देख ले, इतने में 100 रुपये लेंगे तो मेहरारू पेटीकोटो ना आए, मेहरारू के हमार पेटीकोटो ना आए। ठीक है साहब, ठीक है, लेकिन अब भाई ये है, जानता है? चल। अब हवलदार। हाँ। इनका जाए दे, नहीं ये सब न मिले, सुरती सुपारी मिल गया है, का कीन जाए, अब जब उनके पास है नहीं, किधर से मिलेगा? तो का सुरती के लागत बा? अरे तो का करिए, जब ओकरे पास है नहीं है, तो की चलो निकलो, निकलो, निकलो यहाँ से। जाओ, भागो। चलो। अब आइंदा हेलमेट लेके चलना। हेलमेट, गाड़ी के आगे लेके चलना, ठीक? जी, जी, ठीक है। चलो, निकलो, जाओ। का यार हवलदार? हाँ सर। 100 रुपये दे बा, 100 रुपये में तीन जने ही भाई, मनिहे कि ना मैडम? अब चला देखा जाए, अब का कीन जाए, जब उसके पास है ही नहीं था तो क्या करोगे? जो मिला है वही सही, ठीक है कि नहीं? हमार चला साले किडनी निकलवा के बेचवा ली, चला। अरे किडनी है भाई, किधर से निकालोगे किडनी? क्या हुआ? ये मैडम, ये 100 रुपया मिली है। 100 रुपया में तो मसालो राजेश न आए दू पैकेट। कहे तो कऊ आखर कहे, लेकिन अब आगे बढ़ते ना रहन, रहबा ना का। मैडम, उसके पास कुछ नहीं था, मैं धरती लिया, क्या करूं? मैं सोचा 100 ही मिल रहा है। अच्छा चल, ठीक है। चला, चला। हमारी जेब खर्च हो गई। चला। आगे जो मुर्गा आएगा उसमें हिस्सा लगा देंगे आप। हवलदार पकड़ा। चलो, चला, कोई बात नहीं, चला, अभी आगे लगाते हैं, फिर चलते हैं, हाँ? चलना, चलना है थाने पे, चलो। बैठो, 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 बैठो। चलो। इनका बुढ़ऊ राम का घर बहिष्कारे कइ देबे। आवा यार बुढ़ऊ राम, कमरा मार दे ताला। का रे कोलैया? का रामपत रे? का रे हमारे का करे, सामानो निकाल के बाहर जाता है। कमरा से बहिष्कार होइ गया तू अब। ओमा हिला जिन तू ओमा। इज्जत से हमारे का सामान ले जाके धइ दिहा। काहे रखी? काहे निकाले हा तू? एक झाप मारा उल्ट जाओ। अब भाई मारा तो टेढ़ होइ जाबे तू। मार। तू मारा पहले। मार। मार पहले। काहे के, हैं? काहे के हमार भाया सामान? काहे के भाया? झाप मार, मुंह मार। मारा उल्ट जाबे भाई तू। ओए, का झगड़ा करता? तै कौन है रे? के है भैया, तू आया है यहाँ? रुकत बतावा दी तो का? जा यहाँ भाग जा। चला, भाग यहाँ से। और दिखाए ना पड़ा यहाँ। तो भाग यहाँ, तो निकल यहाँ से। चला जा रहा है, निकल यहाँ से, भाग यहाँ से। हट जा यहाँ से। समाज बेग हो, तू काहे के भाग देता है ई सब तू? हाँ? काहे के भाग देता है? उठा के बहुत गंता जा गिरबे, हुआँ भाई यार ले। अरे तो मार तो खोपड़िया फाट जाए, समझा? भाग जा दे, भाग, भाग जा दे, जा भाग जा दे। कोलई चला जा, ये कहा तही। जात तो है ये, हाँ, जा। जात तो है ये, का तोरे लगे बैठब का हम? हमारे यहाँ तो हमारे कपड़ा उपड़ा सब निकाल के बहाई दे हैं। बैग देखा था, सब जाकेट चौकेट सब निकाल के कोलैया ही बहाई दे, ताला मार दे यहाँ घरे में। साहेब हो। साहेब। ये नहीं सब बहन, घर कब्जा कर ले यहाँ। हम कहते हैं, के है तू? कबे बुढ़े? हाँ? नहीं साहेब। इतना चर्बी हो गया, दूसरे घर कब्जा करता है। कौन कौन था? साहेब, हम ही कोलई यहाँ। कहाँ है कोलई? कोलई किधर है? कोलई साहेब, ये देखा, बंद कर दे यहाँ। ए, कोलई, निकल बाहर। बुलाओ। ए कोलई, कोलई, ए कोलई। पकड़ लाओ अंदर से जाके, खुला है तो। जाओ। साहेब, अब हमका मारे लागे घर में। हम लोग हैं, कैसे मारेगा? जाओ। कोलैया। और निकलो बाहर, नहीं मारेंगे पच्चीसों जूता। साहेब, ये अंकल ये क्या, बैठा रहे लुका के। नमस्ते। घर में कहाँ लुका दी, हाँ? वही दर्द सारे नहीं करता, सही हो जाओगे तुम। देख साला कलह करने लगे, देख तो रोने लगे। घर में घुस के बैठा है साला। साला झगड़ा भी करता है। उसके घर में ताला क्यों बंद किया तूने, हाँ? साहेब, वो कमरवा हमारा है। साहेब, अब की बार तोका के बोलाइस? हम तो ना बोलाए। घर मालिक बुलाया है, जिसका घर है। घर मालिक हम ही के हैं। ये घर मालिक। हम ही घर मालिक। मेरा है घर। हम घर मालिक हैं। ए बुड्ढे, ऊंची आवाज में नहीं। धीरे धीरे बोलो। इसमें पता नहीं चल रहा है कि इसका घर है, इसका घर, किसका घर है? साहेब, घर हमारा, घर हमारा। कागज लेके आ, दिखा। नहीं साहेब, हम आया। अभी ये थप्पड़ मारूंगी सालों को ना। साहेब सुने, तुम बताओ यार, मैटर तू इधर आओ। जी सर। पूरा मैटर बताओ। पूरा मैटर ये है, दोनों लोगों को मेरे पिताजी कमरा दे गए थे। ये बोल रहे हैं मेरा है, मेरा है, मैं यहाँ रहता नहीं हूँ, 10-15 साल के बाद आया हूँ। ये लोग मुझे बोल रहे हैं तुम कौन हो, मुझे मारने धमकी देने लगे। अबे बुड्ढे! लोग किसी के पास कागज है? इधर आ। इतना हमारा रंगबाज बन गए हो तुम? साला, ये भी। नहीं साहेब। रंगदारी दिखा रहा है दूसरे के कमरे पे। दूसरे घर कब्जा कर रहे हैं, बोल रहे हैं हमारा है, हमारा है, हाँ? इनके पिताजी कहेन आज से तोहार आटा ही। अरे, तोहरे नाम कइ दे रहे हैं कि हरामखोर। मैडम, इन दोनों साले को ले चलो, ये साले दोनों फ्रॉड आदमी दिख रहे हैं। दोनों को थाने ले चलो और बीसों लठ मारो साले को। हवलदार। हाँ साहब। पकड़ो इसको बुड्ढे। चलो साले। पकड़ो। अरे साहब जी, ले जाओ। अरे नहीं, ले जा साहब। इनके लगे इनके कमरा आटा है। कौन प्रूफ है बतावा? तुम्हारे पास क्या प्रूफ है? ये तो बात सोचनी यही ले कौन बात है? ये तो बात सोचनी है। कागज दिखाओ। कागज है, निकलवा के दे दूंगा। अरे यार, इंटरनेट का जमाना है, दिखाओ। मोबाइल में दिखाओ। दिखाओ, होगा। अभी दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा साला। ये देखो साहब। अरे, हाँ साहेब, हमारे। है तो इसी का। तुम्हारे पिताजी नाम है बिलखू? बिल्कुल। तुम्हारा रणजीत? जी। साला देखो। कोलाई? कोलाई। अरे साला। फ्रॉड है। पकड़ो साले को। पकड़ लो, पकड़ लो, पकड़ लो उसको, साले हवलदार को, पकड़ लो। पकड़ के लाओ। हवलदार, पकड़ लो। साला कोलाई एकदम होशियार निकला साला। निकलो। और साले के पच्चीसन जूता मारूंगा साले को। पकड़ मोबाइल। इधर आ। पहले लठ मारे साले को। इधर आ। लठ मारो। भाग रहा है इधर उधर, लेके चलो इन दोनों को। साले अभी बोल रहे थे कि हमारा है। चूतिया बना रहा है। क्यों घर में घुस गया चूहे तेरा? साहब, कॉलर छोड़ के। अभी हमसी रंगबाजी, हमसी रंगबाजी, हमसी रंगबाजी। हाँ? ले चलो साले को। चल, चल थाने चल, चल, चल। अभी तो बोल रहा था मेरा है। टोपिया उठा हवलदार, टोपिया उठा तो मैं। ले ला बुड्ढे। ले साहब, ले। क्यों रे? साहब, ले साहब। अभी बोल रहा था मेरा है। मारो और मैडम, मारो। बस। और मारो। ले चलो, ले चलो थाने में, थाने में चलो। हवलदार, पकड़ो। ले चलो, चलो। ले चलो, चलो, चल बुड्ढे। चल उठ। चल बुड्ढे। ये भी साले दिमाग खराब करके रख दिए हैं। ठीक है भाई साहब, अपना घर देखना। ठीक है साहब। ठीक, चलो मैडम जी। अरे,